कुछ समझिउ आवत बाटे कि नाही? हैं? ऐसे कितबिया लइके त खाली बैठी रहबे रे। जरिया जाए ललका जिज्जी, तुहे त मालूम हम पढ़े बाटेन पढ़े। हाँ, यहाँ तक कि हमार अम्मा त हमें डॉक्टर बनावे चाहत रहीन, आ हमार पापा जानत रही हो, विधायक बनावे चाहत रहीन हमें, विधायक। अच्छा, तबे त कही हमार दखिनहा इतना चैप्टर का है, पढ़े लिखे है ना, यही के नाते। पढ़ा बहिनी पढ़ा, तू पढ़े लिखे आयु त तू पढ़बे करबू। हमरे का जानी अंगूठा छाप मनई, अंगूठवे छाप छाप हमरे काम चलाइत बाटे। कहूँ भी जरूरत रहत है साइन करे का, तहाँ अंगूठा रख दीथा, अंगूठा सियाही बोरी के। बस वही समन के काम निकरी जात है, निकर। आजकल के जमाना में पढ़ा लिखा मनई के बहुत इज्जत रहत है, इज्जत। जरिया जाए जिज्जी, पढ़े त हमहू हयन, लेकिन ढेर नाई पढ़े हयन दखिनहा केतना, लेकिन दीदी दादा आवत बाटे। मने हमरे ख्याल जिज्जी दखिनही का ढेर पढ़े आवत है, ढेर। वैसा दखिनहा पढ़त का बाटिउ? आय, आ का करत पढ़त ही बहिनी, कवन चीज हुए, न्यूज उज त नाई हुए? जरिया जाए हमार बड़की जिज्जी, कलुआ किताब हुए किताब, ताकि हम याद करी था, वह बाद में बहाना न बनाए पावे कि हम पढ़े लिखे बाटेन। उनसे क्वेश्चन करी, क्वेश्चन आ पूछ ली। ये हमार दखिनहा पढ़े त नाई बाटेन, लेकिन जहाँ तक हम कलुआ सुनित बाटे, क्वेश्चन नाई हुआ था, क्वेश्चन हुआ था बाटे। तुहू हायु बहिनी। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, तुहू बाटू, अतना नाई पढ़े लिखे बाटेन, आ पढ़बो किया बाटेन तब आज पढ़े रहेन आज। अरे केतना साल होइगा बियाह किहे, तब से किताब नाई छुए बाटेन, तब थोड़े थोड़े कम आवे लाग बाटे पढ़े, लेकिन तब आवत है दीदी दादा, जानियो। बड़की जिज्जी हौ, गजब बेइज्जती तुहू कई दियत बाटी वही मौकवे पे, हे नाही ता। अच्छा चल चल, कौनो बात नहीं, याद कर, याद कर, का याद ते करत हा ये? हाँ, जैसे बच्चा भई की निके पेपर दिए जइहाँ, परीक्षा दिए जइहाँ। ये हमारे ललका जिज्जी याद नहीं करी थे, बस देखी थे, देखी थे। कल्लू कैसे याद करिहाँ, काहे कि उनके पेपर आवे वाला बाटे। आ जानत ही लड़के वे केतना उ करत हईन शरारत, जब पेपर आवे वाला रहत है ना, यहाँ के बहाना, वहाँ के बहाना, खाली बहाने बहाना बनावत रहत ही। हाँ, बात तो 100 टका सही कहे बाटे ललकी, तोहरे ऊपर हम्मे नाज बाटे नाज। आ या ललकी ये, का हुआ बड़की जिज्जी? बोलत त इतना प्यार से ही जैसे जान निकाल के बदाई दिया हमरे हाथी में। उहे कहित बाटे कि जैसे दखिनही पढ़त ही, पढ़ावत ही कलुआ को, वैसे तू नहीं पढ़ावत ही। जब लड़कन का महतारी बाप पढ़ावत हईन तो लड़के चैप्टर हुए थिन, चैप्टर, इहा नहीं मालूम बाटे तू है। जरिया जाए बड़की जिज्जी, इतना इतना रुपया भरी था स्कूलवा में, त का हमहू घरा पढ़ाई? भरा, भरा फ्री फोकट का तो रुपया उता बाटे, का हमार देउरा कमात है? भरा, भरा, जतना रुपया भरे को उतना तू भराओ। घरे ना पढ़ाईबू ना, त लड़का कौनो लायक बनिहे नहीं, चाहे दिया खाली है। पतोहिया, मोटकी पतोहिया, हे मोटकी पतोहिया, हे मोटकी पतोहिया। का भई हो बूढ़ा लोग, तोहरे लोग सबेरे सबेरे का हमरे मुहारा दुआरा पर मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया करत ही? हाँ हो बूढ़ा लोग, ई का बात बाटे? आय, आई, का लइके आए बाटी दादा? ए ललकी देख नहीं, तने तन में चुप होई जा, चुप। हम मोटकी से बतुआया बाटन, मोटकी से। अरे मोटकी पतोहिया, हमरे तोसे बतुआया बाटन। जाने, अगर ते हमन के बतिया मानी जाबे रे मोटकी पतोहिया, समझ जाबे, समझ ना, तो जान जाए, जान जाए, ते दुनिया के बात समझ जाबे, दुनिया का। आग लगाई दादा, अब काव रही गए तोरे लोगनी के, अब काव रही गए, अब कौन बात मनुआ में आए बाटी हमसे? देखो, आपन अकिलिया जौन बाटे ना, दिमगवा, तनी भर ठिकाने पर रखो, ठिकाने। और हाँ बूढ़ा लोग, कान खोल खोल सुन लियो, हमरे तहार कौनो बात माने वाली नहीं बाटे। हमरे तीन के तीनों जनी तोरे झांसा में आईबा नहीं कौनो कीमत पे। झांसा में तो तुहे आवे के परी पतोहा। देखो, देखो का हमरे लेके आ बाटेन, पनीर टिक्का लेके आ बाटेन, मैगी ले आ गए बाटेन, चाउमीन जौन हुआ था चाउमीन। हाँ? मना हमें लागत है बड़की जीजी इन्हन के झांसा में आवे वाली बाटी धीरे धीरे। देखे रे मोटकी पतोहिया, तोरही खरती लाए बाटेन, तोरही खरती। जाने, हले हले ले ले, खाई ले, खाई ले। लेकिन हमन के बदले में अगर छोट के, सबसे छोट के काम कई दे, छोट के जाने। कुछ करा ललका जीजी, कुछ करा, नहीं तो बड़की जीजी हमें हम मिलावे लगी हैं, कुछ करा। जानत हूँ ना, खाना देख के बड़की जीजी का मन पिघले लागत बाटे, खाना देख के उन्हें रहाइस नहीं रह जात है, रहाइस। आ बड़की जीजी का तो फेवरेट हुआ मैगी वैगी, चाउमीन वामीन। तो तनी भर संभारा बड़की जीजी का। सही कहे रे, देख नहीं कुछ तो करही के परी। मारे हमें, हमें मारे। अजरिया जाए बड़की जीजी, मारे नहीं बाटन, होश में ला बाटन तुम्हें, होश में। जानियो, अरे तू खाना देख के यस पागल होई जाती हो, सनहराई जाती हो कि समनवा क्या खड़ा बाटे, क्या खाना तुम्हें देता है, तुम्हें वो नहीं मिल गाता बाटे। बतिया तो ठीक कहता है ये, सही कहते हैं, खाना दिखाए दिखाए सब हमें अपने झांसे में फंसाई लिया था, चाहे वो बूढ़ा हुए, चाहे जेकर मनाते हुए। आ तो बड़की जीजी खाना देख के पिघला ना कराओ, ऐसन खाना नॉर्मली तो हमारा बनाई ले हमारा, हे नहीं तो पनीर टिक्का के करे नहीं आवत है बनावे, बाएं हाथ कमरे खेला हुआ है। तहरे लग बूढ़ा, ई का आयु बहकावे फुसलावे हमरे बड़की जीजी का? कनवा खोल खोल सुन लिया, तोहरे लगन के झांसा में हमरे कौनो कीमत पे नहीं आई जानियो। तन्हन के अपने झांसा में फंसावे आई भाव नहीं किया बाटेन हमरे, हमरे त मोटकी के लगे आए बाटेन, मोटकी के लगे, काहे कि हमन के कमावा मोटकी कई सकत है, तन्हरे नहीं। सही बात बाटे रे मोटकी पतोहिया, तही कई सकत है हमन के कमावा, बाकी अन्हरे नहीं कई सकत ही ललकी दखिनहिया। देख ले अम्मा, देख ले, ये अन्हरे दुई के दुनो मिली ना बौरान है भतार काटी। बाटिन, आई आपन काम निकरवावे मोटकी से। हमें तो लागत है कौनो ना कौनो हमन के बारे में बतिये जाने आए हैं। राम दे अम्मा, तोर जिंदगी तबाह होइ जाई अगर मोटकी बताई दी बताए। अब का बताई, अब हमार जिंदगी मोटकी के हाथे में बाटे। अब देखा मोटकी का बतावत है, अब का नहीं बतावत ही दादा। अरे बाप, डर तो हमरे बहुते लागत है, बहुते ज्यादा। अब का करबू अम्मा, का करबू? हमरन पे तो भरोसा तुहे रह नहीं गए। अब मोटकी भरोसा बाटे है, देखा मोटकी तुहे गिल्ली माटी में गिराई कि झुर्री माटी में गिराई। अब देखती जाओ आगे आगे का हुअत है। ए अम्मा, तोहरे दिन का उल्टा गिनती शुरू होइ गए शुरू। अब ध्यान से गिनो तू, भुलायो ना यक्का। बोला तोहरे लोग का करे करती आए है यू? आई दाची दोची द्वार ना हमन के लगे ना खड़ी हुआ। हमन के ना दाची द्वारे वाले मनइन से नफरत बाटे, नफरत। ऐसा मन नंदियो करत है कबो कदा। ये हमन का दतवा नहीं देखे के बाटे तोहरे लोगन के, तो दतवा हम बंद कइले बंद। लेकिन मोटका पतुआ, हमन के बतिया तू मानी जाओ एक बियरी। बताइबू तब तो हमरे मानब तहार बात, बतावा कौन बात बाटे? पढ़ाकू इंसान, हमरे तोसे नहीं कुछ कहे बाटेन जाने। देखावत है, देखावत है कि तोरे पढ़े आवत है। अरे हमरे अंगूठा छाप बाटेन तब तोसे ढेर दुनिया देखे, तोसे ढेर जाने। तो चुपाई मार के अपन किताब पढ़, अम्मा मोटकी पतोहिया से काम बाटे है नाही ता। बतिया का बाटे उ बतइबू कि बाती के बतंगड़ बनइबू? हमें नीक नहीं लागत है तनिकाओ। हाँ, आई हमें बहकावे आइयो, खाना तनिक भर देख लेब त हम बहकी जाब एतने आसानी से? जरिया जाए मोटकी पतोहिया बहकी गए रहे है, ललकी हुआ सी हम लैया बाटी, नहीं त बक दिए ते बक जवन हमरे पूछे आए रहे हैं। अच्छा ठीक बाटे, ठीक, तोहरे लोगन पर रहम खाई गए, पूछ लिया, पूछ लिया जवन पूछे का है, बतावे लायक रही तबे बताइब, नहीं बताइब नहीं और आगे। बताया ना, बताया ना मोटकी, बताया ना, हमरे जिंदगी के सवाल बाटे। हमें मालूम बाटे अंदर भतरा काटिन हमरे बुढ़वे के बारे में जाने आए हैं, बुढ़वे के बारे में। या मोटकी, मोटकी रे, अगर ते नहीं बतइबे ना, त तोर हम जिंदगी भर गुलामी करब जब तक जीबे। ए अम्मा, अब मोटकी पे एतना ते भरोसा यकीन ना कर जाने, अब तोर कहूँ का चांस ना रही गा बाटे। हाँ, अब ठहरिस मोटकी, त जवन देखी खाए पिए के सामान तउने पे भरोसा करी कि तोरे भरोसा करी, ते गुलामी करबे भला वकर। कही त बाटे चुपाई मार मार जहाँ ठाड़ आयु, वहीं ठाड़ रह्यु, नहीं मार मार अब तोरे लोगन के दांत हम तुर तुर हाथे में रखब। हाँ, यहाँ हमार धक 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 जियरा हुआ था, ऊपर से भतार काटा लोग जरे पे नुअन रगड़त हाई। भाग ऐसे भाग, भाग भतार काटिन हमरे पीछवा से। आया जा सुसवन घतन हमरे पीछे लपटियान रहत हो, हम ये सतन हरे। पढ़ाकू विमान है, दखिनाही तू जानी है। नाही हम केहू के जान हुई, नाही पढ़ाकू विमान हुई। धत पतोहिया तहूँ बाटे रे, मने देख तो काम बहकाई फुसलाई थे ते बहकताओ नाही है। ई तोहरे लोगन के जन चालाकिया बाटे ना दूसरा कामे आई, हमन तो नाही कामे आई। तोहरे घतन कई लोगन के हमरे देखे बाटेन चालाकी, चालाकी करत जानियो। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे, तोहरे लोग तो हमें परेशान कइके फेंक दिया बाटे। बोला, बोला का काम बाटे? छुअट के, चीन का, चीन का काम बाटे। मोटकी पतोहिया कहि दे इनकार नहीं करबे। पहले बतावो तो, इहे कि मोटकी पतोहिया तोरे बुढ़वा के खाए में का पसंद बाटे? बताई देते मोटकी पतोहिया तो तोर बहुत मेहरबानी हुआ। अरे मोटकी पतोहिया तोरा बहुत बहुत हमरे आभारी रहबे। खाली एक बेरी बताई दे तोरे बुढ़वा के खाए में का पसंद है, हमरे बना के तोरे बुढ़वा के खवैबे। कहे रहन, कहे रहन भतरा काटिन का नजरिया हमरे बुढ़वे बाटे। हमरे बुढ़वे के बारे में पूछे आए बाटी। अरे ये नहरे, ये नहरे पता नहीं समकट्टिनिये कहाँ के उतरी हैं रछछिनिये। भतरा काटा लोगन के मरद बाटीन, बूढ़ा बाटीन, लेकिन बुढ़ऊ लोग, दहिजुर पूत लोग अपने मेहरी के संभार संभार नहीं रखे हैं। हम तो नहीं जाइत के उपलाइन मारे, हम नहीं जाइत बाटे। अब भतार काटा लोग अपने बुढ़वा के छोड़ छोड़ हमरे बुढ़वा के पीछे लपटियान हैं। अरे तोहरे लोगन का मजा चखाई के रहब, चखाई के रहबे मजा। रुकती जा तोहरे लोग खाली। का कहियो? जरा फिर से बोलाउ तो। इहे कि बताई दे तोरे बुढ़वा का नीक लागत है। बताई देते मोटकी पतोहिया तो तोर बहुत आभारी रहते हैं हमरे। हाँ, ठिकाने बाटे। ई का तोरे लोग बोलत आयो? आय? कई तो बाटे तोरे लोगन से चली जा, चली ना, हमार बूढ़ा जब आई गई ना, तो तोरे लोगन का चटनी बनाई दिए, चटनी के संगरी संगरी कच्ची मुड़वा बनाई दिए, जानियो कि नहीं? हमन से जौन बहका के फुसला के आई हमरे बाबू के बारे में, हमरे बाबूजी के बारे में राज जाने राज ना, तोहरे लोगन के ना ई कामयाबी नहीं मिले वाला बाटे। अपने मकसद में कबो कामयाब नहीं हो पाइबू तोहरे लोग। यही के नाते कही तो बाटे, जौने गोड़े हाथे आए बाटे, वही गोड़े हाथे लौटी जाओ, लौटी चली जाओ। ठीक कहे रे घुघुटाही, ठीक कहे रे जुल्फाही, ठीक कहे। अरे तन्हरे तो हमार पतुआ हुआ, पतुआ हुआ। हाँ, तबे तो गंगाराम के बिटिया कहत हई कि हमार पतोहिया सबसे अनोखी ही निरखी हई। मोटकी तहु बोल, तहु बोल कुछ। ठीक नाते तनन का नहीं बोलत रहेन, हम मोटकी से पूछा हन, मोटकी से। तो हाँ, हमारा सुन ले बूढ़ा, तोहरे लोगन के ई मकसद कब्बो कामयाब नहीं होई, जानियो कि नहीं? हमरा बुढ़वा का बहकाए फुसलाई के अपने बस में करबे है, कब्जा में करबे है, ऐसन होए नहीं देबे। मानी तो हमार बुढ़िया थोड़े का हई, थोड़े का झटवर हई, लेकिन हमार बुढ़िया हुआ बुढ़िया, सास रहे चाहे सासत रहे, लेकिन ओकर जवन चीज बाटे तवन केहू और के देबे नहीं हमरे, जानियो कि नहीं? जियो हमार मोटका पतुआ, जियो, तोहरे तीन के तीनों जनी हमार नाक कटे से बचाई लिया बाटी। अरे बताई दे पतोहिया, तोहर कुछ होई थोड़ी ना जाए, बुढ़िया कहाँ देखत ही, कहाँ सुनत ही। ए बड़की दीदी, बैलावे इनके लोगन के, अतना पनीर टिक्का खाक बाटे, तो अब्बे बड़े जने से मंगाइत बाटे पनीर, बनाइत बाटे टिक्का, तुम्हें खवाई दे, खवाई दे, जानियो? सुन लियो, सुन लियो, तोहरे लोगन के खाना के लालच में हम आवे वाली नहीं बाटे ने। जाओ अब जाओ, जौने हाथे गोड़े आ बाटी, हाथे गोड़े चली जाओ, नहीं जानत नहीं होला, ललका दखिनहा तोहरे लोगन के छोड़ी है नहीं। सुनियो, खड़ी बात का ताकत है, का चाहत है कि धक्का मार के बैलाई? जियो, जियो हमार पतोह लोग, तोहरे लोग हमें जियाई दियो, जियाई मुआवे के बजाए।